रे। भैंसी गोरू के चक्कर में ना हाथ गोड़ हमार टूट जाए लागत बाटे। इनका देखा, 4 बज गए, अबे तक सोवत हइन। उधर भैंस पियासी बा, ना तो ओका कुछ देन खाए के, कहे रहे जाए काट लू, लेकिन ना तो घास काटे गए और वो पेड़ के तरे सोवत बा। जे आरी बगल वाले आवे, देखत रहे, ओइसे मजा लेत रहे। लेकिन एकरे कुछ समझे में ना आते। उठ, उठ, हे उठ, समझे में ना आते का रे? उठ। देखत है भैंसी चल रहा था, दुहे के पारी है, तुरंत दौड़ चली गया बू। कोई रो पानी देख बारी सोई गया बू। कहाँ इतना भगवती माई उठा लेती तब आओ। इतना बढ़िया सपन देखत रहन, सरवा 10,000 के साड़ी खरीदे रहन, लेकिन आज सब लीप दिस तुरंत नदी के जब ऐसे ही खाली। इनका देखा। तुमसे ना बियाह के भगवान कसम एकदम से फंस चुके हैं, हमार करम फूट गया तुमसे बियाह के। अपने महतारी बाप को कहत रहन कि हमार बियाह करो जहाँ देवरान जेठान रहे, ऐसे कुकुर से लायक बियाह कर दिया ना, केहू बा ना केहू बा, कुल अकेले तबे सोवत हऊ ना। हाँ, सोवत ही, कौन लढ़िया ढकेले के बाटे? ओ भैंसी कहाँ जाइए? दूधो दुहे पारिया दुहि लेबू तुरंत। इतना मस्त हवा चलती है सरवा, एक ठे ना पंखा लगाया ना कुछ, बढ़िया हवा चलती है, बहरे सोई गिन त का भा? का बा, अरिया बगलिया वाले जे देखी का कहिए? का कहिए का? बहुत अरिया बगलिया वाले खर्चे चलावत है ना, जा, जौन अरिया बगलिया वाले के लेके हम चलबे। तो जितना हमार माई बाबू इज्जत बनाए रहन, तू कुल ओका माटी में मिलाए दे। हाँ, मिलाए दे, जा हेल ले। अच्छा। बंद करवा जाए के। उसे हम बियाह के पछतात है ये महू। तू का पछतावा न दियाड़ू, हम खुदे पछतात ही। कल उठाऊ नहीं तो न देखे लायक, न सुने लायक, जब से आए बा ना एक रुपये कमाए के मिलत बा ना कुछ, काम ही मिलत बा हमका। अच्छा, लकवा मार गयो हम आए होबे ना, तोरा तो गोड़म फालिश मार गयो हो, तोहर काम करे के मना ना कर, नदी गड़ू कबो कमाए जात है। कमाए ना जाई? हाँ, आज घरा पैसा दे जाइए सब ना तो है, हाँ, तबे खा तो बढ़िया बढ़िया पहिने तब ना पैसा बहुत बढ़िया बढ़िया पहिने थे, 300 रुपए की साड़ी पहिने, बहुत बढ़िया बढ़िया हमका रानी बना के रखे है ना। हमार फालतू दिमाग ना खराब करा, ठीक बाटे? उठ के जाके पहले कोयर दा। अच्छा, तार हाथ गोड़ जर के बाद तू दे ना सकता, तू जरी ना के बक, काम मिला बा, हम जात ही, देखी कमो की जान हो जाए, 100-200 आइन जाए। 100-200 ना, हमें 1000 रुपया दे। चला ठीक बा, 1000 लाई लू, जात ही काम करे, पहले जाए। कमजोर हो गई सरवा, 1 किलो सेब लउबे, 1 किलो अनार लउबे, चुकंदर लउबे, सब खाबे, इतना दुबराई के अपने घरे इतना मोट के रहे ना। कही ती मारी ओ, नहीं एक दे दियो ओकरा घास भूसा। हाँ, सही कहा था आप। उहे गाय, उहे भैंस खवउबे, और जौन भैंस हगे ना, उहे गोबर हम खाबे। उहे खाए लायक हइये हऊ तू। हाँ, तब एक काम करा ना, अब तू बहरे रहा ही कमाई, जानता है? अच्छा। बहरे जाबे और घरे से दूरो रहबे, इससे अच्छा घरे रहा, दिन रात चला, दुनो मिलके उहे भैंस खवाई, और जौन भैंस हगे गोबर, उहे दुनो टाइम अपने सब खावा जाए, खाना ना बनावे के पड़े, हमहू के छुट्टी, तूहू के छुट्टी, तुमका कमाए के ना पड़े, हमें बनावे के ना पड़े। तो का करे दुनो जने खाई, सिर्फ तू खा, हम जाई कमाई, हम खाई। अच्छा, बड़ा होशियार हमारा न दिगड़न था, जौन बत्ती से दांत बा टूट के सीधे पेटे में चला जाए। अच्छा, चला, चल जिन, ठीक बा? चल हमका टाइम में जाए के बा, उहे गोबर खा। खाली घोड़ा चिल्लाए कह दे बस, हैं, करे रंगे न दिगड़, न कमाए, न धमाए का, गुटखा खा खाए, दांत एकदम बनाए ना जैसे कुत्ता के लैट्रिन। घोड़ा से न दिगड़ खाली चिल्ला के दे, हैं, कह दे हैं बस, लाए भैंस बांध दे हमरे भरोसे, सरवा जैसे भैंस जिया लेना, हम खुदे भैंस होइ गए। एक तो खाए बिना इतना दुबराई जात ही, सोचे ना जाब बजारे, पैसा दिया जावे, किलो सेब लाब, केला लाब, अनार लाब, सब खाबे, नदी गाड़ू हरदम जरा रहत है। चलिए भैंसी कन के पानी पियाई ना, मर जाए पियासे बिना। अच्छा। अपने नैहरवा में हम ठीक रहन, जब से बियाह कैली ना हमार करम फूट गए बाटे। वो जौने घरे बियाह कइ दे हैं। मेहरारू ना रही तबे ठीक रहा, जहाँ मन कहे टहरा घूमा, चाहे काम करे जा, चाहे जिन जा, लेकिन जब से आई बे रोज काम ही रह जा, बहुत परेशान है। मेहरारू बियाहवे नहीं करे के रहन हमसे, लेकिन हम बियाहवे कैले हुए बहुत है, हमरे माई बाबू मारे फंसा दे। जब निकलेली घर से बाहरिया, तब सभे लड़ावल नजरिया। सब छुअल चाहे हमरा गोर गाल रे, गोर गाल रे, अरे गोर गाल रे। गोरी तोरे चुनरी बा लाल लाल रे, गोरी तोरे चुनरी बा लाल लाल रे, चल मत वाले कमाल चाल रे। चली देखी हमरे खेतवा में गोरू भैंस तो ना चरत हाँ, सारे ना जीरन करे हैं, बैठे ना देत हाँ। इतना महंगा महंगा लाए के बिया बुढ़ऊस बोए रहे। अच्छा। कहे बोए दइहें, बोए तो उछिन्न होई के गाय भैंस खवाए देत गए, मर गए। समझ में ना आवत इनके सब काव चाहत जात हैं, कुछ देखात ना है ना। ई काव है कि ई तो का कर है देखात, एक के ठी देखात, अरे नाही, तीन ठी बाटे। लेकिन कच्चा बाटे। 3 साल होई गई खाए, समझ में ना आवता है। मम्मी किहाँ जब अपने रहे तब खाए रहे, हमारा बहुत मन करता है। अच्छा। ये पाक वाक लागत है, हमका लागत है कल तक पाक जाए तब खाओ। बहुत मन करता है। तो एक काम करी, ढाक दी थोड़ा सही से, नाई तबे भैंस गोरू अइहैं और नहीं सब खाए लइहैं, उछिन्न कइ दइहैं, एकदम अकच्छ मचाए, खेत ना बचे देता है दियन। चुप्पे से आए के, केहू देखिस तो है। नाहीं तब एम भैंस गोरू बकरी ओका करिहें चरइहें इनमें। एकदम दिमाग खराब करे हैं, इतना महंगा महंगा। इतना काम पड़ जाता अकेले ना, करत करत जीव उबिया जात है। भैंस ऊपर से चिल्लाती है। उन्हें कोरी बाहर के कह दिए ना, बाहर के कह दिए, जब देखा तब मेरे ठेल दइया, ठेल दइया, आज जा। बाटी ना है। सब काम हो गया, चली खाली जाई भैंसी घास काटे आई, चिल्लात यहाँ ले चीज लागत बा कुछ खाए पिए ना हो। भैंस गोरू जिया के हम फंस गए, हमें भैंस गोरू ना जिया के चाहे दूध खाए चाहे ना खाए, लेकिन इतना महंग दूध देत रही सब ना, खुरपो का है, आधा पानी आधा दूध दे। इतना बड़ा खुरपा बनवा रहे हैं, संदीप माई मांग के लगी, "नाहीं बहिनी, तहार लौटाए देब, ले जा खेरवारी, हमें नान बच्चा दे दे हैं।" 3 घंटा छोलाइन में लगा, तू रहत रहा सरवा, एक आदमी अड़क के दाम काट देता। रेलिया बैरन पिया को लिए जाई रे, रेलिया बैरन। अच्छा। जवन सवतिया के पिया मोर रीझल, जवन सवतिया के पिया मोर रीझल, टोनवा लागे सवत मरी जाई रे, रेलिया बैरन। केहू कुछ कटत बा का? कब बस खट खुट, खट खुट करत हैं। अच्छा, अपन बड़का निमिया कटवा देत हैं का मंगरू दादा? का ओकरे उन्हों के बेटवा पतोह परेशान करत हुई, खाए पिए ना पतिन, उहे पेड़वा ओड़वा बेचवाई करत हैं। चरीवा तनका ठीक है ठाक देखात बा, लेकिन हमें काट लेब ना, जौने मेहरारू के कर कर, कर कर, कर कर, कर कर जाए, पूरा हमार घर खोद जाए। इनका एक आध दिन रात में उड़ाउब, रात में। अच्छा। दिन में काटब तो सब देख लेंगे, रात में उड़ाउब तो केहू जान न पाए के लग गा। ऐसे चरी हमरो होता अगर ना काट के लेके चली जाए, घासी ऐसे जरूरत ही न पड़त। अरे राम रे, तो ई जान ला हनुमान गढ़ी चढ़े के पड़त है। काव पकड़ी सरवा बा। अच्छा। अरे माई रे। क्यों रे? अरे राम रे, सरवा घासी के चक्कर में, भैंसी गोरू के चक्कर में ना हाथ गोड़ हमार टूट जाए लागत बाटे। घसियो बाई ने ऊपर एक रहा, जब पकड़ेन तबे कमजोर घास पकड़ ले रहे, का ओसे ज्यादा मजबूत हम पड़ गए रहन लागत बाटे। के का पकड़ के उठा। भैंसी गोरू के चक्कर में इतना परेशान होए के पड़त है ना। हे देवी माई, अब की फिर ना उखड़ जाए, उखड़ जाए। तो इस होल के लाई चला, नती गाड़ू कहते चले, अब की चरी बो, अब की हम ई घास ओस ना कटबे। क्यों रे? के दिन के धान देखा कैसे लहरात बाटे, हमार धान तो ठीक एकदम सुलुक गवा, जैसे कि ओमन आग लगाए दे हो। नदी गाड़ू भारी नहिये ना पैसा के मारा, और भगवान ना जानत रहा कि बरस दे धान लगाए हुए किसानन कैसे उनके धान होए, भगवान के समझ में ना आते। जेकरे पैसा बा भर ले, जेकरे पैसा ना, ना सुलुक जाए। बस ये ठीके ठाक देखाती हो, ये छोड़ ली का? छोड़ ली तो चली अगवा देखी। थ्री, गो। के लेइहैं बलमा उधार हो, बलम चित से उतरी गए। के लेइहैं बलमा उधार हो, बलम चित से उतरी गए। हम तो कहे जा खेत गोड़ियावा, हम तो कहे जा खेत गोड़ियावा, गोड़ियाए अंगना दुआर हो, बलम चित से उतरी गए। गोड़ियाए अंगना दुआर हो, बलम चित से उतरी गए। के लेइहैं बलमा उधार हो, बलम चित से उतरी गए। हम तो कहे जा पढ़े लिखियावा, हम तो कहे जा पढ़े लिखियावा, फारियाए कपिया किताब हो, बलम चित से उतरी गए। फारियाए कपिया किताब हो, बलम चित से उतरी गए। जाए मम्मी के बताए दी, काकर फरा बा, कल जाए तोड़ लेइहैं, नाही तू हो खवाए देइहैं। मम्मी। ये अकेले मनुष्यन की ना बैठी रही। ए मम्मी। का बहिनी? कहा तही ना? हाँ। अबहिन देख के आए हम, काकर फरा बाटे कि बहुत बड़ा बा, बहुत, मतलब बहुत मन कहत है। अच्छा। जाए को का कल तोड़ लाऊ ना। और पता है, जौन बाबू बोए रहेन है, उ सब पूरा एकदम खवाए लेहे आत गए। सुगर उगर खाए हुई बिट्टी। हाँ, पूरा उहे पता कहाँ से काकर बचा बाटे। वो हमका 3 साल हो गया मम्मी खाए के, बहुत बहुत ज्यादा मन कहत है खाए के। जाए कल तोड़ लाओ, नाही तो वो पूरा उछिन्न हो जाए। इनके सब भैंस गोरू एकदम संभाल के ना कर सकते हैं पूरा खेते में। भैंस गोरू ना बिट्टी खातिन, केहू गोरू भैंसी के ब्लेम ना लगाओ बिट्टी, ये जानती है। मूड़ एक बार वैसे झर के बाटे, केहू गोरू भैंसी के ब्लेम लगाबू, वहीं दू ठे जौन बा, वो बीन के चली जाइए। अम्मा काव करी, हमरे समझी ना आवत है, इतना मेहनत से इतना महंगा महंगा बियान बोएन है बाबू, आई का बोली जाए दा, चला ठीक है। तू तो लड़के हो, तू का समझबू बिट्टी, जानती है, लील गहवा यही सुगरी रहती है, का खाई चली गई। कहत ही ना कि हमार बहुत ज्यादा मन कहत है, कल जाए के तोड़ लूँ। हाँ, तो ठीक बा, तू चला चाय नाश्ता कुछ बनवा, 4 बजत बा। और जाए भियन हम तोड़ लाऊ, हम चलते ही रच्चा तनी होई बुढ़िया से बतलाए, हमारे घरे बैठे बैठे जीव भी गया। लेकिन जल्दी आऊ। हम जल्दी वल्दी ना आऊ, हमार जब मन कहे तब आऊ, तुम्हार माई भी ना बना करा। तो ठीक है, हम चाहिए ये जन बना दो। हमार माई ना बना करा। एक तसला कैसे कैसे छोड़ ले, घास कहूँ रही ना गए, सब भैंस बांध बांध चराए ले जाथिन। एको घास जो कहाँ कहूँ होए। ये इनके खेतों में देखात बा, लेकिन का बोए हैं? तो जैसे ककड़ी के पेड़ लागत बा हो। देखी फरा बा कि नाय, काकर खाए 2-3 साल होई गया। एक आध ठे मिल जाए छोटवारे तब। इनके घर केहू आवे ना। पेड़वा त मारा के बाटे, फरा नाय ना का एक। तूर लग जात होइहे। अरे। Oh no! अरे राम रे, इतनी बड़ी काकर, ई तो भियान तक फूट जाए। और एको नाई ना, क्यों रे? केहू का जान पाए, कह देब घास छोलत रहन है। केहू के इतना हिम्मत थोड़ी बा, हमरे तसलवा में देख ली। पेड़वा त बड़ा दूर में फैले बा, चली तसलवा लेके बाहरिए देखी तब। तरोइयो के पेड़ बाटे, हमन सब्जी उब्जी मिल जाते आज भरे के, वैसे हमरे भरोसे ना ना का सब्जी उब्जी बने। क्यों रे? खेतवा वाले देखे खेतवा उनके सब आवे ना केहू, ना ही केहू ना देखात बाटे। Oh no! अरे मोरे माई रे, तो होए 10 किलो के। केहू देखात नाई ना। अरे राम रे, तो टूटता ही नाई ना। तुरत रहा तब लेके हुआ न जाए। ई भियान पक्का दुई काकर फूटे, आराम से पेट भर के खा, चाहे नद्दी गाड़ू सब्जी लावे और चाहे न लावे, आराम से चोरी से खाए लेबो, चाहे खाए चाहे भखरे कोलिया जाए। अब निकल नहीं आए, केहू देख ले ना, हमार हो जाए रेलैया ही। केहू शंकाए न, तसला लेहन बाटी लुकवाए ही में। बीरन भैया आए अनमार हो सवनमा में ना जइबे ननदी, ना जइबे ननदी। मार पतोहिए कहे जा अम्मा खेतवा में काकर फरी बा। अउ हो बताइस इतनी बड़ी 1 कुंटल का फरी बा। गजब बेइज्जती है। हमका इतनी बड़ी नान देखात। तसला इतना बड़ा लइके आई हम। अच्छा। कहाँ बा? अच्छा। हमका देखात ना न का, हमारी अँखिया मोतिये बिंद होई गे बा बहिनी का? कहाँ इतनी बड़ी काकर बा? हमका लागत हमका झूठ बोल के पठाए हैं माई। घरा चली तब बताई अबे ना। बहाना मार के हमका पठाई दे, अपना कतौ निकल ले। हमका लागत बा ई कतौ चाल चलत बा हमरे साथे। हमहू गएन खेते में, खेते में रहि गएन। घास दे दी बारह बजे, थोड़ी देर में ना आवे, उ नदी गाड़ा कौनो वारी से आई जाए ना, चिल्लाए लगे खाना पीना। पहले चली खाना बना ली ना, रात हो जाए, आनी पानी चढ़ावा, कहूँ आनी पानी आई, तो मार बहि जाए। दुई काकर मिल गई बा, एक ठे दे देते फूट जाए, एक ठे चलती काट के बहिने पक्की पक्की खा ले नून लगाई के। ले देखी तो लखन के माई का करती हैं, कहीं तो 1 कुंटल का ककरिए फरी बे, हमका चरखा पढ़ाई पठाई दे खेते में, वही हेरत हेरत हम थक गए, हमार आँख ये बटन ही है। कहाँ गए रे? का करता है घरा में? का है चिल्लाए डालत यहाँ? आए बहुत चिल्लाता है कि हमें तो चिल्लाता है, पठा दू का कर तोरे के, कहाँ बा ककरिया? का भले क्या नहीं? लाए ले खाए ले, भात जिभिया बहुत फत्ते पुल्ले बाड़ी। अरे दे तू लाए हुआ तो। लाए हुआ, हुआ काकर फाकर कुछ ना, हमका पठाई दू झूठ है। अरे का बात करती हम देखे रहे। कौनी आँखें देखे रहू बहिनी? या ये जो दूठी देहे यहाँ भगवान। दूठी ना तोरे अगवो आँख बा पिछुआ। अरे भगवान, कहा तो ही देख रहे का भे? अब बहिनी मारे मोतिया बिंद ना है कि बा, हमा कुछ ना ना। मिला कि ना? नहीं, हमका ना मिले, हना ले दूठी तरोई लेके आई है, का भूज के चोखा लगाई दू हमका। ई का है कर तू मार नम्मन कहत रहा था, ये कहत रहे तो। तोरे मन बाबा हम धई दे मिर्चा बूक के जर जाए तोहार मन। अच्छा। बता देत ही हम। हम कहत रहे खराब, हाँ। सही में, चल हम तोका दिखाई थी। चलो भियान दिखाओ तू हमका। गावत होबू कोनो बुढ़िया मिल के, ये कहत होबू माँ पतोहिया, ई करत ना, ऊ ना करत है, बस ना दिखाई देखा, पतोह के बुराई त हम करीत ना, अपने घरे के भेद हम केहू से बताइत ना, बिटिया का जान लू। अपनी शंका अपने दिल से निकाल दे। तो के लई गए? अब का जानी के लई गई, भतार पूत खाई ली आपन। हम जानत ही के लई गई, रंडी राड़ होई गई। हमें का पता के लई गई, देखत ही जा तू रहा तू, उही हम रही थे। चला ठीक है, रहे दा, कल चलबे हम दिखाई हाँ, कल चलू तू दिखाऊ। हाँ, देखू। हाँ, और अपन जिभिया तनी बटोरे रह। और अगर रहे तो? हाँ, ना तोहर जिभिया पर आग धर देब, जर जे तोहर जिभिया। बतावत ही। हाँ। हम कल ये देख के आए हैं। कल ये देख के का हमार अखिया फूट गए, हमारे अखिया मोतिया बिंद बाबा का? का जानी के उछिन्न होई गए। का बहिनी हमका कहती है उछिन्न हो जाई? अम्मा, तोका काहे कहबे? अबे हम उछिन्न उछिन्न ना होबे, अबे बता देते हमका ऐसे कहू जिन तू। तोका काहे कहबे? बतावा ले, हम कल ये देखे। और ये बूढ़ा के पता नहीं का कहत रही नी, बतावत यहाँ है ये ना, ना। के है भैया, ई भैंस गोरू खाता है, हमरे समझ में ना आवता है। चला बूढ़ा, कल तोका दिखाई थी, ठीक बाटे? आज जाके एकदम सबेरे सबेरे जेके खेत होए, वो अउबो न करे, एकदम सबेरे सबेरे जाब तूर के लेके गायब होइ जावे, क्यों खेते जाबो करे तो संझा का आवत है, जाए जल्दी से तूर लाई, उसी घसियो थोर के मिल जाए। सबेरे होइ गवा, चली अपने अम्मा को बताई दी, कहत रही नी काकर ना फरा बाटे, ना देखाता है ना, इनका चली आज दिखाई दी कहाँ बाटे। जब आजकल रात से हमरे वैसे नींद ना आए बाटे, मूड़ वैसे पिराता है। अम्मा हो। का बहिनी? चलबू? कहाँ? खेतवा में काकर, जौन कहत रहे। चला अपने सबेरे चली खेतवा में। एकदम हमरे रात में नींद ना आए बाटे बोले। अच्छा। काहे का? अरे जौन कहत हिया ना देखाता है, ककरवा ना फरा बाटे, हम झूठ बोलत रहे हैं। हम तो कही तोरे नैहर में केहू मरी के नींद ना आए, चला देखावा। हाँ, चला देखावा, एकदम तू देखावा ना चला। कहाँ तू चलबू? चल के तू खाना पीना बनाओ, हम जाते देखिए, अब सबेरे सबेरे मूड ना खराब करा हमार। नहीं अम्मा, हम चलबे, नहीं फिर कलिए के नहीं कचर कचर करबू, हमरे रात में वैसी नींद ना आए बाटे। आए कहाँ तोरे नींद ना आवे, केहू मरी के का तोरे नहीं? मरा होए तबे नींद आए। तब का? बतावा तू, सीधे चला, हम देखौबे, नहीं फिर अबे मचाउबू, हमका बहुते गुस्सा लागत अच्छा, चला, चला, हाँ, देखा। चला। चला। बतावा तू। आज इतना जल्दी जल्दी आए ना, हंसियो खुरपा भुला गइन कि घसिया काट के तोप ले, इतना काकर तूर ले ही, एक ठे और मिल जाए, जल्दी से लेके भाग जाए थे। अच्छा। केहू आवे ना भगवान। चला देखावा, कहाँ देखे रहू तू, हमका ना देखात। रुक जा बूढ़ा, तोका देखाई थे, चिल्ला ना। का चिल्ला, यही के है बहिनी? के है? का जानी कौन, ये मुँह देखाता ही नहीं है। देखा। ए, ओह नो! ये यही बहिनी, ई तो बहिनी खदेरुआ के मेहररुआ है। हाँ। आए बहिनी, के यहाँ आई? देखा, ई तो खदेरुआ के मेहररुआ है। अरे मोरी माई, अरे मोरे बाप रे। चाची, बतिया सुना हमार। कवन बतिया सुना ओए, तू? अपने खेतों को ये सावत रहे ने, देखेन तोरे खेतों में कि पेंटा गिरा रहा, हम सोचेन उठाए ली, फिर कहन सड़ा बात ना का कर दे, कह दे तूर के लइके आवत है। हाँ। तब खवाए ले ना, हम जाते चाची, हमार लड़के रो। कहाँ जात या, ई कहाँ कर? पेहटा गिरा रहा खेतवा में, ऊपर से गिरा रहा होए ना, कसवा में से का कर? देखो, अम्मा झूठ बोलत है। बहुत काम बा हमरे घर। कौन काम बा? काहे तूरू मार का करिया तू? नहीं। काहे तूरू? ओह नो! के कहे तो का तूरे? हाँ? कैसे पूछ के तूरू? अरे तहार काकर कहाँ तूरे, अपने खेते मार से लइके का खेत गए बा तोरे दादा पुरखा के? कहाँ भाग हमारे का दुल्हनी मार, मारे का? अरे नहीं, ए चाचा, मार, मार, काहे तू हमार बतिया सुना, कौन बतिया सुनी तहार? कौन तोरे मर से ना, तोरे अपने खेते मर से लेके आवत हाँ, तोरे बाप के से लेके आवत है। अपने बाप के से लेके आवत है, तोरे बाप का बहुत फरा बा, तोरे बाप का बहुत फरा बा, तोरे बाप का। हम कहा थे भैंसिया, तू ले जा, ले जा। खा, खा, तबे बता नहीं है। ये ऐसी मेरे खा जा। अब का करी? अब बताओ, देख लेंगे। आई, छोड़ रे, आई, चोरी, छोड़, सीना आई, चोरी, का जाने कौन चक्की काटा रहा था। क्यों रे? इतना दर्द कर पतोहिया मारे के तब ना। अरे, का जाने कौन चक्की काटा खात है। छोड़, छोड़, छोड़। तोहका तबे कही था, पातर पातर रोटी ना खावा करा, तू मोट रोटी खावा करा। देखा, इनका मान हमें कब से मारत है? मारत क्या हवे, हमारे का करे, तू रे हमारे पतोह को मारती हो? ये वाला हम कहत रहे। हाँ बहिनी, अरे अच्छा। मोरी माई, तबे हमार पतोह कहत रही 10 किलो का करबा। झूठ ना बोलत रहो बिटिया, तू हम तोका इतना बरबराने इतना बोले। चट्टन तो ये तार माई चट्टन, तार बहिनी चट्टन, तार पूरा खानदान चट्टन। अबे तोरे वहाँ बा सीना जोरी कर। हाँ, हमारे मरसा नहीं धान काट ला रहो तो भुला गयो का? का करे मार भाई सुपुआस करत रही धान काट ला रही। ज्यादा बोलो ना, चिप में खाना आपके पटक दे, मरिन जाबू। तब कटोरा लेके पहुंची रहत रही, तब भुलाए गई हमरे खेत दाल दे दे, नून दे दे, हरदी दे दे, तेल दे दे। क्यों रे? अरे चला, बताओ। ठीक मार तुम्हार काका तोड़ ले हो आई के। आई तोड़ लेन से काबा खाए वाली चीज रही। बड़ी खाए वाली चीज रही, बोले हो तू ले जाके अपने खेते में। मांग ले हो मांग ले हो तू आज हमारे सास इतना नहीं किया, दे दे हो तो का। बहुत नहीं किया था सास, कितना चट्टी नहीं आवे, तू ना जानतो, नहीं गोहूं दवाई धरे रहे ने, लाइके बोरे बोरा भाग गया, भाग गया, तो हमार बुढ़ऊ ना पकड़े होतिन ना, लाइके कुल धरा लेतिन घरे में। का अम्मा, ई सही कहत हैं? आए में तनी बड़ी चोर है, इनका गोहूँ लाइके दवाई धरे रही, चोराई के हम दुई तल्ला घर बनवाए ले है। हाँ। तनी बड़ी चोर रही हम। अपन गलती नहीं मानी। हाँ, हम बरसाती चोर एक डाकू हो गई हम। चोर एक विश्वास ना बरसाती डाकू हो गई, इनका गोहूँ चोरा के लेके चली आए। तो मांग, अच्छा, एक ही वो ना, 10 ठो। कहाँ 10 ठी तूरे ही? कई ठी तोरे है? पाँच छह ठी तोरे है? एक मारा तोहका समझाई थे, मोट मोट रोटी बनाइ के खावा करा, जने तुहू मोट खोइ जा। देखत गया मोटकी भैंसिया, मारि के ओलार दिस, हमहू के मार, तुम्हार करी ही टूट गया, पागल भगवान, ककरियो तोड़ डाल, हमका मारि के ओलार दिस। जाए द अम्मा, बनवारी के बताए तो उनका बंद करके जब भैंसियों को मर गया ना, तब उनका समझ में आए। हाँ, सही कहत गया बिटिया, चला बनवारी से कह दी चुंगली, उनका धई के लतिया, उनका खून डरे। का जानी कौने दुकानी के समोसा खाई तू इतना मोटान बे भगवान, तू तो जिंदगी में ना मोटाबू, ऐसे रहबू। ले लाई चला का सब्जी चार दिन बनी, बनवारी के माई मारी नोच थोच के धई दी। जा, हम तो कहीं सुगरिया ही खाए लेत हैं, लीलगहवा ही खाए लेत हैं, गुखौआ सियार खाए लेत हैं। भैंसिया चढ़ गए हमरे। चोर कठिनिया उस ई कहाँ गए रे, जौन इतना तेज दौड़त की जात बा घरा में? तो हाल के अंदर, ए, कहाँ गए रे? हियाँ आओ, हियाँ बाहर आओ। कावा मछली यहाँ भनभनाता है तू? तोरे से का होई? तोरे से का होई, जौन तू हाथी पाले है आपन ना? बताओ, हमार कहाँ कर निपोर के धई दी से तना? जौन तरह हम खेतन जाई के। अब हम सोचत हई, भैया लीलगा खाए लेत बा। भैंसिया तो हमार बान्ही बा चाची। तोहारे कई भैंसिया? गजब बेइज्जती है। का जानी करो चक्की का डखिया खिया का भैंस के यहाँ जवन। समझा ना है? कौने कई भैंसिया? आ जवन कौने दुकान के समोसा खात है मोर भैया, मारिस माँ करिया टूट गई। अच्छा। तोहार मेहररुआ हुए, तोहार माई जवन बे। काव करी से? काव करी, देखत हमार का निपोर के धई दिस। हम ये कहते लीलगा खाई लेता। कहाँ गए रे? बुलावा। कहाँ गए यहाँ? सवेरे सवेरे पहुँच जाइए। आ गई। काकर तोड़े रहे इनके वाले में से? आज का चाची काकर दे आया हमरे घरे, हमरे घरे काकर बारा है दा। देख ले भैया कैसे सफाई देती हैं। काकर तोड़े रहे इनके वाले में से? नाही, हम इनके खेतवा ना देखे ही। नाही, तुम्हार खेत ना देखे यहाँ। तोड़े होत बताई दे। अगर तोका खवाइन करान बताओ, तू मांग के लेके आई। नत्ती गाड़ू कहाँ से लेके आवत है? जब तुझसे कुछ मांगे तो आग लगे रात जरा रात है। कल 600 रुपये दे रहे कि ना दे रहे? हाँ, तो खर्चा हो गया। इतना दिन से खातिर सेब ला जा, लोग ना किन का कर गाड़ी कहाँ से मांग लो? हाँ, अबले सेबे पे रहू, भाई ककरी पाई गयो, चली गयो चोरी करे, हैं? गजब बेइज्जती है। बतावा ले, मांगो ना पाए। तोरे सब हमके खेतों में लथर लथर मारे हो, का हमरे घरे चली आओ? हाँ, तो सेब ना पाओ, गौ ककरिया निपोर डारू तू हमार। तब ई भागी रही का घर में गई? अब एका तू जाना का करे भागी रही, का जानी का सिखाया है, कानी कहाँ से लाया है इनका भैंसिया का? चाची जाए दे, गलती होई गई ऐसे। मोटा ही। अच्छा चुप रहो चाची, जाए दे, गलती होई गई, अब ना जाए। हाँ तो जाए देते, जाए देते ही ले, जाए तो देते ही ले जा, हरदी तेल लगाओ, सास पतोह मिलके इनका कूटे ही बलबे। अच्छा। जाए ज्यादा इनके बड़ा होई के बा। जा तू थू, जैसे ना। जा लकड़ाओ है, गलती न करे ना, तू का कुटबो करी हम कस के। अच्छा। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव, जय माता दी। मैं संजू सुल्तानपुरिया, सभी का अपने चैनल पे स्वागत करती हूँ। कैसे आप लोग? I hope आप लोग बहुत अच्छे होंगे। तो गाइस, ये मेरा छोटा सा प्यारा सा वीडियो आप लोग को कैसा लगा, कमेंट में बताइएगा। और हमारी न्यू एक्ट्रेस सपना जी, सपना पंडित, इनका एक्टिंग कैसा लगता है ये भी बताइएगा। मेरी मम्मी का एक्टिंग कैसा लगता है ये भी बताइएगा। और इसका एक्टिंग तो एकदम बेकार रहता है, ये भी बता दीजिएगा। और मेरा वीडियो आप लोग को अच्छा लगता है तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब एंड अपने फैमिली में, दोस्तों में सबको शेयर कर दीजिए। मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय माता दी।